क्या नाम है तुम्हारा, रहती हो किस गली में, क्या नाम है तुम्हारा, खरीद लेगा तुमको कल्लू, तुम भाव बोलो अपना। अरे भइया कल्लू, कब आया तू? तोहका देखते ही मान तो जियरा हरियर होइ गया, एकदम जीव गदगद होइ गया। बड़के पप्पा, पाए लागू। उ तो देखाते बा केतना गदगद होइ गया है। पहिले ई बतावा, तोहार ई हाल बेहाल के करेस, तोहार ई पुर्जा पुर्जा अलग के करेस? हमार नाम है कल्लू, कल्लू कलन कालिया, चलेगी दिनों रात गोलियां। कौन है ऐसा पैदा होइ गया बा माई का लाल, जौन खाए टमाटर लाल, आ हमरे बड़का पप्पा के लगाए हाथ? अरे नाम बताए दे बड़के पप्पा, ओकर हम पुर्जा पुर्जा घड़ी के तरह अलग कइ देबै। ए भइया, घड़ी के तरह काहे अलग करबे? काहे कि घड़ी ने एक ऐसा चीज होत है, जेकर पुर्जा पुर्जा अलग कइ दे ना, तो बहुत बड़ा अगर मैकेनिक रहे तबे ओका एक कइ सकत है, नहीं आम इंसान के ओका कौनो ऊ नहीं, औकात नहीं बाटे कि ओका एक कइ सके। हियाँ हमार अंजर पंजर ढील होइ गया और तई हियाँ बकैची करत है। बड़के पप्पा, चला ओका दिखा दे चेहरा, ओकर सूरत दिखाई दे, ओका हम सूरत स्टेशनवा पे घुस के मारब, ओकर नानी याद दिलाई देब हम आज। ए भइया, रहै दे, नहीं कानूनी दांव पेच में पड़ जाबे, तोर जिंदगी खराब होइ जाई। रहै दे ए बेटवा कल्लू, जाए दे। नहीं, दिन होय चाहे रात होय, आसमान होय चाहे पाताल होय, चाहे नदी में होय, चाहे समुंदर में होय, चाहे सात समुंदर पार होय, जहाँ होय ओका खोज के मारब। हम कहत ही जाए दे, कानूनी दांव पेच में फंस जाबे। अरे बड़के पप्पा, काहे टेंशन लेता है? पैसा के कौनो कमी ना है, खेत बारी हइये बा। आज जेल होई, कल बेल होई, परसों से फिर वही खेल होई। और ते और, ई कानूनी दांव पेच में पड़ जाबे, रोज कचहरी जाए के पड़ी ना, 4-6 बीघा सेल होई। कल्लू नाम है हमार, कल्लू, कल्लू। अच्छा ठीक है, इतना खूबसूरत तोर नाम नहीं है जितना तै हमेशा बतावत रहते, कल्लू, कल्लू। ई सब हाल बेहाल, अंजर पंजर ढीला करेस के, जानत है? कौन है? नाम बताए दे बस, हम पीस के रख देब जैसे जांता में गेहूं पिसाई। ई सब के कारण तोर बड़की माई है। अरे यार बड़के पप्पा, पहले काहे नहीं बताया? हमारे द्वारा बोले गए सभी शब्द पुनः वापस किए जाते हैं। ए बतिया ते कब से समझावत ही, समझ में नहीं आवत बा। अलबी तलबी छांटे जात है। कसम खाए कहत ही कल्लू बेटवा, पिछले जन्म में जरूर बहुत बड़ा कौनो पाप करे रहा होबे, जौन यह जन्म में मिलत बा ओकर सजा। तू तो देखइन में बड़के पप्पा पापी लागत है, वहाँ जन्म में छोड़ा, यही जन्म के बहुत बड़ा पापी है। तोर नाम कल्लू नहीं, पलटू राम रखे चाही। समय आए पे ऐसे पलट जात है, कुछ पूछा जिन। तोर तो भगवानो भला न करिहीं। देखा बड़के पप्पा, जहाँ घरे के बात रहत है, हुआँ मेहररुअन के तरफ होए चाहे चाही। ई काहे? भूखे पेट भजन होय न गोपाला, लय ले आपन कंठी माला। मतलब कि तू का हम रोज भुलावन के दुकानी पे समोसा खियाई थी, तबो हमरे कहती नहीं बोलते, आ जरूरत पड़े पे तो अपने बड़की माई कहती पलट जाते। Ladies first. कौनो दिन जब तू हुरा जाबे अपने घरे कहती ना, तब हमहू वहाँ कहती पलट जाबे। याद रखे रहे कल्लू बेटवा। अच्छा, उ सब छोड़ा बड़के पप्पा, ई बात बतावा हमका, ऐसा कौन सी बात रहे जौने कारण तोहरे घर में गृह युद्ध छिड़ा बा? तो एक बात तो जनते ही है कि हमरे उनके में कम जमत जमावत है, गलती उन्हीं के रही है। हर मनई के आपन गलती नहीं देखात बड़के पप्पा, दूसरन के गलती के देखात है। तई आपन मुंह बंद करे रहो, हमार बतिया तो सुन ले पूरा। गलती तोरे बड़किन माई के रही। बड़के पप्पा, खाली ओनही के नाही, सब मेहरारुअन के यही कारनामा है। गलती आपन कभऊ नहीं बतौतिन। अगर उनका कहि दे तो तोहार कान कौआ लेके जात बा, तो आपन कान ना पकड़िहैं, कान ना देखिहीं, कौए के खदेरे जइहीं। चला, कुछ त माने बतिया। अब तम्हे इतना बकवास करत ही दर्द के मारा, त अबे तक मनपई नाई भे, ओनही कहती बोलत रहे। ऐसे यार बड़के पप्पा काहे सोचत हा? हम तोहार दर्द पीड़ा सब समझी थी। इतना दर्द सहत ही, इतना दर्द से बोलत ही, तबो काहे नहीं माने के तैयार भए? कहन बच्चा तू बहुत परेशान हो। हम कहा ए बाबा, खाली धरती पे हम ही नहीं, ये पूरे धरती पे जितना विवाहित पुरुष हैं, सभई परेशान हैं। बाबा जी, यह धरती पे पूरे संसार में एक्के आदमी सुखी बा, जेकरे आगे नात न पीछे पगहा, आ केकरे आगे रोए गदहा। बड़के पप्पा, जैसे कि हम। वो कहे लागन कि तू ना समझ पउबे। हम कहा तू कैसे समझा कि हम विवाहित ही? तब? हम कहे लागे, बाबा जी हम बताइत ही, अगर मेहरारू के गले में मंगलसूत्र लटका बा तो मेहरारू विवाहित बा, और मनई के मुँह लटका बा तो मनई विवाहित बा। इतने में बाबा जी का कहत हैं पता है? कहत हैं, ए भैया, लागत तू अपने मेहरारू से कुछ ज्यादा ही परेशान हा, तोहका कुछ उपचार करे पड़ी। कहा, एकदम सही कहत हा बाबा जी, कौनो उपचार उपाय होए तो बतावा। इतने में बाबा जी कहे लागेन, ए भैया, अगर कौनो उपचार होतइ, कौनो उपाय होतइ, तो हम आज यहाँ बाबा बन के घूमत कुंभ मेला में? हम कहा, ए बाबा जी, ऐसे जिन कहा, नहीं धरती पे एको विवाहित पुरुष ना मिलिहैं, सब बाबा बन जइहीं, यही पूरा बाबा ही बाबा देखइहीं। कहा, एकदम सही कहत है। इतने में हम कहा, बाबा जी कौनो उपाय बतावा, नहीं हमहू के साथे लइ चला। कहे लागेन, ऐसन बात है तो सुनो बच्चा। हम कहा, सुनाओ बाबा। कहे, अगर मेहरारू तोहसे खुश ना होए तो तू ओकरे खाना के प्रशंसा करा करा। जब खाना लेके आवे तोहका खाना दे बरे खाए बरे, तो तू ओकर तारीफ करा करा, वाह वाह, वाह वाह, क्या बात है, क्या खाना बना है। कहा, बाबा जी कौनो और तरकीब होए और उपचार उपाय होए तो बतावा। हम कहा, ए बाबा, तू धन्य है, दूसर कौनो बाबा होतेन तो नौ के लकड़ी 90 खर्चा बतौतेन, तू धन्य होइ गया, सस्ते में उपचार बताई दिया। हम बाबा जी के एकदम मूसलाधार बारंबार गिर के लोट के ऐसे प्रणाम करे। आवे के मन नहीं करत रहन, इतना बढ़िया बाबा जी मिल गए रहन। हम कहा, उनकर चरण धोए के पी जाइत, लेके चलित घरवा में छिड़क देइत। जैसे घरे पहुँचे बेटवा कल्लू, वैसे मोटकी कहत, समोसा मंगाए रहे, काहे नहीं आही लियायो? तो हम कहा, धैर्य रखो महारानी जगदम्बा भवानी, आज नहीं लियाए, भुलाए गए, कल ले आउबै। कहे, आज कभू अपने जिंदगी में अपने हंसी खुशी कौनो चीज नहीं लियाए आया। हम कहा, अगर सब कुछ मिल जाए जिंदगी में तो तमन्ना किसकी करोगे? अगर सब कुछ मिल जाए जिंदगी में तो तमन्ना किसकी करोगे? कुछ अधूरी ख्वाहिशें भी जीने का अच्छा मजा देती हैं। वाह बड़के पापा, का बढ़िया शायरी बोले। वाह बड़के पापा, हम होइत तो 10-20 उड़ाई देत तोहरे ऊपर। इतने में मोटकी धई के बेलना हुर देहस मुँहे में, आ दुई बेलना मारेस अलग से। आ उ चूल्हवा में जरत चैला रहन, ऐसे थोबड़वा में फेंक दिहस। कहत, लई जा उहीं दहिजरू के नाती बैठा कोने में। इहे बकवास हम सुनत आवत हई जब से बियाह भवा तब से। अरे बाप रे बाप, ये तो बहुत जुलुम होइ गा बड़के पापा तोहरे साथे। बहुत और बड़की माई सब बोलिन, अब तू सुन लेहा। कायर हो, मर्द के नाम पे कायर है बड़के पापा तू। ए, आगे तो सुन ले, कही तो पूरी बतिया सुन लेवा कर। जाए दे बेटवा कल्लू, कम से कम 40 रुपया तो बच गया। आठ समोसा खातइ, आठ पंजे 40, 40 रुपया सोझे बचा। एकदम मिर्चुक आदमी यहाँ, तोहरे जैसा सूम आदमी केहू न होई। मतलब तोका दुई समोसा खियाई थी रोज, तबो ई हाल बा तोर। आज से तोर समोसा चाहे बंद। या तो बड़के पापा एक दिन तू खियावत है तो एक दिन हम तोका खियाई थी, हिसाब बराबर। एमे फ्री में का बात है? जैसे हमका तू रोज खियौते रहत है ना, कबो जब पहुँच गए तो खियाई देत है। तोर बड़की माई तब से कहत खाना लई आई, हम कहा हाँ लई आ, लई आए थरिया धरे, अहुए हमरे सोझे पसर के बैठ गए एकदम। इतने में हमका बाबा जी के याद आई गई, जौन कहे रहन मूल मंत्र। तुरंत उल्टी कइ दिए होबे। जैसे खाना खावा, परेठा बना रहन आलू के, तोड़ा, वैसे हमरे बाबा जी वाली अदियत रहबे भाई, बस तुरंत शुरू कर दिया खाना के प्रशंसा करे, तारीफ। हम कहे झिनकू के माई, आज तक ऐसा लाजवाब एकदम खाना कभू बना नहीं रहन, एकदम आहा, का बात है, मजा आइ गए, आहा। अगर जेबा में 200-400 के गड्डी होत तो तोहका पकड़ाई देत बख्शीश में एकदम, का बात है, वाह। अरे 2-3 रुपया छुट्टा रहा होए, वह खनखना के फेंक दियो होता, नोट तक वो देखे ना होबे। अरे सुन तो, इतने में मोटकी लगी गुस्सा आए, जल भुन गई। ई का है बड़के पापा? अरे वो खाना पुरबही बनाए रहन, उनके लड़की के बर्थडे रहन। हमही नाई बोलाइन। हुआँ बढ़िया मनई के बोलाव रहन। मतलब तुहू नाई गया, तुहू बढ़िया मनई नाई रहे। इतने में मोटकी कहत है कि इतना जिंदगी भर से जब से बियाह भव हम खाना बनावत है, कबो हमरे खाना के तारीफ नहीं करो, ते आज पड़ोसन दे के तो बड़ी प्यार आवत बाटे। अरे यार बड़के पापा, तोहका ऐसा नहीं कहे के रहन। अरे कल्लू, हमका थोड़ी पता रहन कि ओकरे खियाँ खाना लई आई बा। हम सोचे बनाए होई, बाबा जी के बात याद आई गई, लगे हम प्रशंसा करे ओकरे खाना के। परमाणु बम फूटा। परमाणु से खतरनाक हाइड्रोजन बम फूटा। देखत नहीं है हाइड्रोजन बम फटा बा कैसे? एकदम बोकई मनई हा। कभो कभो हमका तोहरे साथे चलब बहुत बेइज्जती महसूस होत बड़के पापा। का बताई बड़के पापा, कभो कभो तो हमार रूह कांप जात तोहार हलतिया देख के। यही सोची थी कि कभो हम शादी बियाह ना करबै। शादी ब्याह एक बिजली के तार जैसे होत है, सही जुड़ जाए तो जिंदगी एकदम से बढ़िया कट जाए, और गलत जुड़ जाए तो हमेशा झटके पे झटका, झटके पे झटका ही देत रहत है। सही कहे ए भैया कल्लू, लगत हमार तरवे गलत जुड़ गवा बा, तबे जब देखा तब झनझनात रहत, झटका ही मारत रहत है। खैर, उ सब छोड़, उ तो होते ही जात रहत है, अपने बारे में बताओ। वैसे बड़के पप्पा एक बात बताई, अगर यहाँ समझ एक ठो हाथ में कटोरा ले लेता ना, तो 1000-2000 ऐसे 1 घंटा में कमाई हो जाता है। हमार मजाक उड़ात है कल्लुआ तई? अरे बिजनेस के बारे में सोचा कर बड़के पप्पा, कभऊ तो अच्छी बात करा करा। हमरे दुखे में तई बिजनेस सोच लिहे। धंधा ऐसा चीज होत है कि दुखे में रहा तबो पैसा आवे, और सुख में तो पैसा आवे करत है। तई कभो ना सुधरबे। ना खाए हो तो चला समोसा खियाई। जेबा में तो चवन्नी न होई, लेकिन हमका समोसा खियावे चलब। हाँ, नाम है कल्लू, कल्लू। बहुत खूबसूरत नाम है, कई बेर बतौबे, जहाँ गाँव में तोर नाम ले ले ना, तो मनई मार के भगावत हैं। हम बहुत फेमस है बड़के पप्पा, भले जेबा में कटी चवन्नी न रहे, लेकिन जहाँ पहुँची तो वहीं काम हो जात है। काम हो जात ना है, बनता रहत काम तो बिगड़ जात है, तोर नाम ले लेते हैं जे। हट जा भैया, कब से बकवास करे जाता है, नहीं कि हम चोटाहिल आदमी है, तनी से आराम कर ले। बड़के पप्पा तू आराम करा, हम जाते राम शरण डॉक्टर के बुला के ले आवे। काहे बरे? चार छह ठो भैंसी वाला पेन किलर लगवाई दे, तोहार दरदिया गायब हो जाए। ए बेटवा कल्लू, तोहरे जैसे भतीजा रहे से अच्छा है चार ठे दुश्मन रहे, कम से कम दुखे में तो आवत ही। हमका भैंसी वाला पेन किलर लगवाओगे? वही काम ही करे इतना तेज दर्द में, छोटका मनई वाला तो काम ही न करी। ए रहे दे, हरदी माठा पी ले, ठीक हो जाए। भैया, अरे बहनी लोग, आजकल वीडियो नाही बन पावत बा, सब गा हैं कुंभ मेला में, हम ही अकेला ही। तो वीडियो के लाइक करें, शेयर करें, सब्सक्राइब करें और चैनल पे जो होई वो घंटा जरूर दबाई दें। जय राम जी की।